सीताराम, सीताराम जय सीताराम, सीताराम जय सीताराम, सीताराम, सीताराम जय सीताराम, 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 सीताराम जय सीता। आनंद रहा, आनंद रहा, खुश रहा बच्चा, खुश रहा। जय हो गुसाई बाबा की, जय हो, श्री शिवाय नमस्तुभ्यम, जय हो प्रभु की, जय हो गुसाई बाबा की। हे गुसाई बाबा, हमरे पटीदरवा का पीछे कइ देत्या, बहुत गाड़ी घोड़ा, बहुत ओकरे तमाम वो जौन है दौलत शौहरत भर देहे हा। हे गुसाई बाबा, हम यही लिए आए ही आपके दरबार मा, हमार पटीदार सबसे पीछे चला जाए और हम सबसे आगे चला जाई। 1 करोड़ रुपया देवा दे प्रभु, ओकरे बाद हम आपका एक पाव लड्डू चढ़ाउब। जय हो गुसाई बाबा, यही चाहे हम हियाँ आए ही प्रभु, बस और कुछ ना चाही। पीछे चला जाए पटीदार हमसे, बस, बस प्रभु, बस। का हो गोसाई बाबा के भगत, आवा तनकी हमरे लगे बैठा। पूजा कैली तो आवत ही। कइ ल्या, कइ ल्या, पूजा कइ ल्या, मन से कइ ल्या, मन से। जय हो प्रभु, जात ही प्रभु। श्री सीताराम, सीताराम। जय हो गोसाई बाबा की। प्रभु, हे प्रभु। हे हरि राम कृष्ण जगन्नाथ प्रेमानंद। आवा बैठा। खुश रहा, खुश रहा, आनंद रहा। अरे राम। का बच्चा? हाँ महाराज। पूजा उजा होई गे? अरे देख्या ना। बहुत विधिवत पूजा किहा। हाँ, हाँ। का घरे से सीखे रहा पुजवाई? हमका के सिखाए जौन, हम खुदे सीखा पढ़ा ही। तो पटीदारन से बड़ा तहार हिसाब किताब बहुत तगड़ा मांगे बाबा से पटीदारे के ताई। पटीदार का देख लीत ना, सूती बे खून घटत हमार। एक बात बताई बच्चा। हाँ, बतावें। ई जौन गोसाई बाबा से मांग्या हा, हाँ। 1 करोड़ रुपया मांग्या। हाँ। और चढ़ौब्या उनका एक पाव लड्डू। का महाराज, 1 करोड़ रुपयवा ले आए के पूरे 1 करोड़ रुपयवा के लड्डू चढ़ाए दी सब? इतना उछलत हा, जैसे लागत है 1 करोड़ रुपया जेबिया में तोहरे आएगी, पाएगी, बाबा दे दें का? फालतू बात ना करा महाराज, चाहे हमका 1 करोड़ मिले और चाहे ना मिले, हमार पटीदार सबसे पीछे हो जाए, वही में हमका समझ ला संतुष्टि आए। समझ लेबू, अगर वो पीछे भा तो हमका 1 करोड़ मिल गए। डमरू बेटवा, जौने हिसाब को तोहार पूजा है, ई तोहरे पूजा हम ई देखेन है, छल कपट भरा है। पूजा तू करत हा, अब फल तोहार पटीदार लई जात है। फल? हाँ। हमरे जितबे तू फल के बात करत हा, एक अन्न के दाना ना उनका मिले देब। जान ल्या महाराज। सीताराम, सीताराम। गोसाई बाबा, वह बार तो हम अपने जीत ले रहेन परधनिया, अब एह बार आपके हाथे मा है, आप जिताए देते। काम धाम तो हमका कुछ करे के ना है ना एक्को, अब आपक भरोसा है। ले, तुहूँ से बड़ा भक्त आइ गा है। आवा बच्चा, आवा, आवा, तुहूँ आवा, बैठा, आवा, आवा, आवा बच्चा, आवा, तुहूँ आशीर्वाद ले ले, आवा, आवा, आवा। आनंद रहा, आनंद रहा। अरे, एके अधर्मी कहाँ तू गोड़ धरे लाग्या? अरे, ई तो पटीदारे के जलन मा है, सूखत चला जात बा। हाँ, हाँ, उनके ना देखत हा, 5 साल कहत हा जौन है, बिना कुछ काम करे जौन है प्रधानी हमका गोसाई बाबा जितवाए दें। अरे, तो तू दोनों जने दूध एक धोआ हा। और तू बच्चा, 5 साल प्रधानी किहा, काम तो कुछ कराया ना है, वोट बैलेंस तो खतम होइ गया तोहार, तो अब चला आया गोसाई बाबा से भीख मांगे, कुछ काम वाम कराया हा? आ गया इनके लगे 1200-1300 आदमी के चला उठाए के अब इनके खोपड़ी में मर दिया, अब कहाँ ले जाए झोंक दे तोरे। महाराज, कै साल के बनी मंदिर आई? अरे बच्चा, ई तो हमरे बचपने के मंदिर बनी आटे। इतने साल से कितना प्रधान बने, कभो एपे एक्को ईंटा धरे? कभो ना। पोतवाए एका? कभो ना बच्चा, कभो ना। तो का गांव विकास करिहैं, जब मंदिरे के ना कइ पावत हा? सही कहत हा बच्चा। जा, बैठा हा, चुप्पी साधे हा। 5 साल रहे प्रधान, कुछ ना खाए, कुछ ना करा पाए, केवल लूटे खाए। अब 5 साल फिर चला आया मुंह फार के कि जौन है, फिर लूट ली जौन है गौना पैसवा, बजटवा सब। जय हो गोसाई बाबा के, जय हो, जय श्री सीताराम। ए गोसाई बाबा, पूरे गांव कल्याण करा हमरे, हमरे साथे साथे सबके कल्याण होए। जीव जंत जानवर जेके यहाँ सबके कल्याण होए। गर्मी बहुत या, सब पंछी से लेके हर चीज बारिश कराओ। हे प्रभु, धान लागे, सारे किसानन के बरकत हो। जय हो प्रभु की, जय हो। सीखा। जय हो प्रभु की। दोनों जने जय। सीखा इनसे। यहू एक भक्त हैं गोसाई बाबा के। जय हो महाराज। खुश रहा, खुश रहा भैया, आनंद रहा, आनंद रहा। दोनों जने कान खोल के सुन ल्या, अच्छे विचारधारा से यह दर पे आवा करा। या देखा कितना नेक विचार लड़का लइके आवा, पूरे गांव का कल्याण सोचत है, और तू दुइ जने खाली आपन आपन कल्याण सोचत है। निकल ले दोनों जने उठ के, और अच्छे विचारधारा से आज के बाद आया यहाँ। दोनों जने उठा और अच्छे विचारधारा बनाए के तबे आया। चला। ठीक है महाराज। ठीक है महाराज। जब दूसरन के भला सोचे से नहीं भला होए का है, तो हमें बिल्कुल, सब बिल्कुल। दूसरन के भला सोचा। और नहीं, नहीं जा, और अच्छे विचारधारा से आया। माता रानी कल्याण करे, गोसाई बाबा कल्याण करे तोहे सबके, और सद्बुद्धि दे। पटीदारे के भला करब्या, तो साथे साथे तोरो भला होए। विचार अच्छा रखा। पटीदारे के महाराज भला ना चाहा। अब चला जा यहाँ से। सबके भला चाहब महाराज, लेकिन पटीदारे के हम कतई भला ना चाहब। जा यहाँ से, भागा यहाँ से।